का बताई, एक ठो भाई है, यहू कहेन हम पढ़ावे लिखावे के लिए इतना परेशान भेन कि पढ़ लिख लिए कुछ। अरे कुछ अगर पढ़ लिख लिए तो कौनो मेर कहूँ ना कहूँ तो जियत खात, लेकिन इहो ससुर बर्बादे है, कौनो लायक नहीं है। बताओ, अब ना जाए पढ़े लिखे तो जाए, भेजी जाए ये काम धाम करें और अपन काम धाम करके 10 रुपया कमा के लेके आवें, यह सबसे बढ़िया रही और सबसे ठीक रही। हम गेन कचाए। हैं? कहाँ गइस रे पतरकी? का? घर में हन। आओ, आओ, हियाँ आओ। का भा? अब जाइत है हम कामे क। हैं? जाइत है कामे क। हाँ। कलिहा गएन, बहुत परेशानी पड़ा, तबीयत थोड़े खराब रहा, लेकिन अब का करी, अब जाइत है कौनो मेर। हैं? कहाँ जात? जाई अब काम धाम कइके तब आई। हाँ। अब खाना वाना बनाए लिए, उहो आई लाखैरो तो ओहू कहेन दइ दिए खाना वाना। अब का करी, कचाई गेन हम। हाँ, ठीक हैं? है। दइ दियो खाना वाना। हाँ। और हम जाइत है, और जाए के नहीं अब शाम तक के अइबे। ठीक। सब्जी उब्जी है कि ले अइबे? सब्जी उब्जी है, हमें पैसा दे दे 200 रुपया, तो काम है। 200 रुपया? हाँ। ये कौन काम आएगा? काम है, और कौन काम आएगा? अब बताओ ले हाल, काम आएगा? हाँ। अरे, ई बताओ, लाली ले आई तोहार, हम लिपस्टिक ले आई, पाउडर ले आई, जौन कहो तौन लेके हम आइत है, कौनो चीज के कमी हम रखते ही नहीं हन, तो तुहें पैसा कौन काम लग गा, हम नहीं समझ पाई। अब का बताई दी, कैसे काम लग गए? कुछ लेबे कुल चीज तुहें बताई हरदम। तू तो यार कच्चा किहे रहत हो हमें यार। करे रहन, दे दियो। हरदम कच्चे किहे रहत हो, बताओ। दे दियो तब जाओ, काम है। एकदम बताई थे, एकदम हम कचाई गन। दे दियो, लियो, ये 10-10, 20-20 रुपया ये बटोरे हन ये। 200 रुपया का करबे ते? काहे कमउ गए रहो, पाए नहीं रहे पैसा? तो 200 रुपया का करबे? 200 रुपया कौन काम लाग जाई? अब काम है तबे तो मांगे हन। 10-20 रुपया ले ले। 10-20 का करबे? गाँव में कोनो कुछ बेचे तो नहीं आवत है? नहीं, कुछ नहीं बेचे आवत है। चलो ठीक है, ले 200 रुपया ले ले। लेकिन एक हिसाब चाही हम्मे, एका समझ लिहो। हिसाब ले लियो। हाँ, ठीक है। ठीक, और का? अब खर्च ना होए। खर्चा करे कत्ती मांगे तब खर्चा नहीं होई? मतलब कुल ना खर्च किहो, कहे के मतलब ई है। अच्छा। हाँ, हिसाब किताब से खर्चा करियो। देखो, अकेल कमवैया बची तब बचाई। और वह नहीं कमाए धमाए पावत है। तब भेजत ना हो, तोहार गलती, हम का करी? अरे, हम सोचे ना पढ़ लिए, पढ़ लिए। कहिए कि इनके, अरे, भौजैया वो करत ही, हमार भवा नहीं बोलत है। नहीं, नहीं, ऐसन बात नहीं है। ओए, छोटवार भाई है भाई, लड़का है, ओका कौन, हम सोचे ना पढ़ लिख लिए। तो पढ़ो नहीं जात है, हर बार घूमत है, चलो ठीक, करत है। चलो ठीक है, और का? नहीं कहा तो लो कहूँ भेज दी जाए बाहर कमाए। चलो ठीक है, देखित है। तो ठीक है, हम जाइत है ना। हाँ, ठीक है, और का? ठीक है, तो अब जाइत है, अपन ठीक ठाक से देखियो। हाँ, ठीक है। का भैया, कमउब ना गयो भी का? अरे, कमउब तो जाइत है यार, कहाँ रहे तैं रे? वहीं रहेन चौराहा पर, और कहाँ रहबे? चौराहे खाली दिन भर तुम्हें घुमाई खाए। का करी? अब पढ़बे उढ़बे कि ना पढ़बे? हमार भैया, मैं पढ़े वढ़े के मन नाहीं लागत है, बहु पढ़ाई वढ़ाई में बहु, चाहे जौन कहो भैया। कहूँ बाहर भी दियो चला जाए। तब ठीक है, तब तू बाहरेन जाओ, जाओ कमा के 10 रुपया लेके आओ। जस कहो भैया वैसे करी, अब पढ़ाई वढ़ाई में मन नाहीं लेकिन लागत है भैया। बाहरे जाबो कि यही काम लगवाई दी, यही करो? बाहर से तो ठीक रहा, यहीं लगवाई देते हो। यहीं? हाँ। अच्छा ठीक है, तो सुन बताई। हाँ। बड़कना देख कितना बढ़िया काम करत है। तब का करी, दूसरे के देख के चल पइबे? नहीं, दूसरे के देख के नहीं, वही बड़कना के साथे ते काम में जा। और वही के साथे हाँ, दोनों हम बड़कना से बताई देबे, बड़कना से बताई देबे, वो अपन का नाम है, तुम्हें साथे में लिहे रही और साथे में ही काम करवाई, ठीक है? हमें भैया हफ्ता में 6 दिन छुट्टी चाही घूमे कत्ती। चूतिया, 6 दिन तो छुट्टी कौन? 6 दिन छुट्टी करबे तो का 2 दिन काम करबे बे? हमें हफ्ता में 6 दिन छुट्टी चाही। गंधौर नहीं के, कुछ नहीं, एक दिन छुट्टी उट्टी कुछ नहीं। अब या तो कहो कि हम पढ़ई जाबे, और अगर पढ़ई ना जाओ तो डेली तोहे काम करे जाक है। हम इतना जानी। ना होई ना, तो सुबेरे से तू कामे जाक है तुहे, ठीक है? हम जाई थे कामे। ठीक है, जाओ। हाँ। हाँ, आज तो कमो 10 तो बजे दे, तू तो डंडा पहले करे लागत भाई। 8:30 बजे डंडा करे लागत हो। आज 10 मिनट लेट तक कइ देबा और का? चाय वाय पी चुकन, निकरी थे। ए बड़कन। ठीक है, आई था। का बा झोंका? अरे यार, एक ठो काम रहा यार तुमसे। कौन काम हमसे? अरे काम यह रहा यार भैया कि थोड़ा हमरे भैवा के हन अपने सथवा में लगाए लेतो यार। अरे तो हम कहूँ ठेका उठाई थे भाई? अरे ठेका नहीं उठाओ तो जेकरे हियाँ कमुआ करत हो, तेकरे हियाँ लगाए लियो यार, तू घर के आदमी हो, अब वो कुछ जानत सुनत है नहीं। अब ओका ससुरा कहन, बहुत कहन कि का नाम है, पढ़ लिख ले, पढ़ लिख ले, वो पढ़े लिखे में ओके नहीं मन लागत है, तो कहूँ काम धाम सीखे रही, कम से कम अपने जिए खाए भरे के तो जानी यार। बतिया तोरो सही खैर। और कम से कम अपन खर्चवा चलाई, डेली हमरे न मूड़े के बवाल रहत है भैया, जानत हो यार, मजदूरी करीत है यार, 10-10, 50-50, 100-100 रुपया जोड़ बटोर के नहीं कोनो मेर इकट्ठा करो। तो अब ऐसी घर के खर्चा, ऐसी वहू के खर्चा देखो, वहू के कपड़ा लत्ता देखो, तो कम से कम अपन खर्चवा तो चलाई और 100-50 रुपया घरो दे दी, हमरो काम चला करी, तो लगाई लियो भैया। ठीक है, बात करब, लेकिन ज्यादा पैसा ना मिली, पगार के ज्यादा उम्मीद ना रखियो। अरे ज्यादा नहीं, कमवा तो सीखी बढ़िया, कुछ पैसा कौड़ी तो देई, थोड़ बहुत तो देई। कमावा का होई है, पीओपी वाला काम, हम काम कब सीखी? कौनो काम होए भैया, तू लगाई लियो यार भैया। ठीक है, हम जाए तो बात कर लेबे और 100-150 रुपया मिली। अच्छा तब ठीक है, जौन भी मिली भैया, हमें ठीक है, लेकिन यार तई सुधारे देवाई दियो भैया। देखो, देखो हमारे घर के हालात देखो तो भैया। अरे बतिया सही है। हैं? मानन बतिया। कौने मेर का हमरे घर के हालात यार भैया। ठीक है, तो अब बात करी तो लगवाए देब, का दिक्कत है? चलो ठीक है, हाँ भैया, ठीक है, लेकिन यार भैया हाथ जोड़ी यार भैया। ठीक, ठीक, हैं? जाओ, जाओ। लगवाए लियो। अरे जो हैं? भेज देबे, हैं? हाँ, जाओ। ठीक है भैया। ठीक। जय राम। जय राम। आज लेट हो गया साला। का बड़कन, का हाल? बढ़िया है। का बा, कहूँ राटो का? जातन काम पे हैं। तू का कहा रहे? हाँ। बड़के भैया तुम्हें मिले रहे? हाँ, कल यहाँ मिले रहे यार। हाँ, वो तो भूले लिए। कल यहाँ मिले रहे तो कहा रहे कि हो लिए जाओ, अगर मगर हो गया तो मैं यहाँ। हम्मे? तो सेठो से बात किन, 150 रुपया देख कहा था। का करी यार बड़कन, बड़के भैया कसम से कचुआए बहाए दिए थे। हम उन्हें कलिया मना कइ दिया। तब चल बैठ, हम सीधे सीधे मना कइ दिन कि हम नाहीं पढ़ब, मन नाहीं लागे। हाँ, तो बैठ, लेकिन एक बात सुन। किए रे भैया, भैया कहिन ना कि हाँ, बतिया किए रे, नहु सेठो बात किए, लेकिन एक बात सुन। का? 12 बजे तक काम किया जी। हाँ। अब 12 बजे के बाद में एक ठो बढ़िया प्लान हमरे पास है। का बात करत ही? हाँ। कोनो दुई नंबर वाला धंधा तो नाहीं हुए? ताश खेला जी, दुई नंबर धंधा है। जुआ? हाँ, जुआ, बैठ। हम बहुत एक्सपर्ट हन, चल। बैठ, बैठ। बैठ। जब या चालू कइले बड़कना। हाँ, अब चल। मंगरू गए रहे कमवा पर, 10-15 दिन से करत हैं, एको रुपया नाहीं दीन घरहूँ, अपने भैया के दीन ही कि नाहीं दीन, पता नाहीं का करत हैं। घरो न लेके आवत हैं पैसा वैसा। आवे बड़कनू तो पूछी कि का करिन, पैसा तुम्हें दीन ना कि नाहीं दीन, कमवा जात हैं सब। का भई रे? लकड़ी उकड़ी? हाँ, केन ला कुल धई दी, लकड़ी उकड़ी बनाओ ना टाइम। चलो ठीक है, बनाओ ना। तब जाई थे कमवा का है? हाँ, जाओ। जाई कमवा थे। पहिया वो कहत कि मंगरू ओए, कहाँ चला जात है वो? कब चला जात है? अब हम का बताई, कमवा तो जात है रोज 10-15 दिन से। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कमाए खाए दिन ना पैसा वैसा कि ना है, आज 15 अरे वो एक महीना में पाई, एक महीना में ओके तनख्वाह आई। तो महीना भर तो पुरियान जात है। अरे भाई, 10-15 दिन भवा है भाई, करे दियो, लड़का कहेन भाई, करे दियो। अब भाई, ओकरे पैसा वैसा के अपेक्षा भाई ना करो, जब महीना भर होइ जाए, तो अपने लाग दे, कहूँ दूसरे जगह ले जाई। अच्छा। हमरे लोग के अलावा और केहू है ओकरे? जाए दे कमवा। सुनो बड़कनू। का भाई? पैसा वैसा रखे हो तो दे दियो तो 100-50। यार, तू रोज पैसा मांगत हो यार, रोज का करत हो पैसा, हम नहीं समझ पाई थे। कौन का करे जाता है? मैं काम लागा है और का करे खत्ती मांगी थन। काम लागे, काम लागा था का? घर के सामान लाओ, हर चीज लाओ, और रोज ते का करते पैसा, हम नहीं समझ। तू आज दियम का दिक्कत है? हम घर में नहीं रही थन का? पैसा दियम तुम्हें भारी महीना, 1.5 महीना तू पैसे पैसा हरदम रोज मांगत हो पैसा। तो पैसा दियम काहे तुम्हें भारी परत है? कै रुपया? अब 1000-1500 मांगी तो वो कत्ते चिल्लाए लगबो, 100-50 नहीं दिया था मांगे पा। तो 1000-1500 है कहाँ? तब का? लियो, सोचे ना कहूँ चाय पानी पीबे, कुछ होई। 10, 20, 30, 40, 50। ले 50 रुपया ते ले ले, 10 रुपया जाई ते कहूँ चाय वाय पी लेबे। रस्तम। ठीक है, जाओ। पता नहीं का करत ही, पैसा कौड़ी हम का करी, कचाई गेन। आई गए। बाहर भयो? हाँ, बाहर भएन। चलो ठीक है। ऐसन है ना कि मंगरुआ आवा रहा? ना आए हैं भाई। अबे ना आवा है? चलो ठीक है। वो 2-3 महीना होइगा, ओहू के काम वाम करत। हैं? ठीक है? तो अब जाइत है हम कमोग ना? हाँ। कमोग जाइत है अब। हाँ, ठीक है, जा। हैं? जाइत है काम करे, तो अपन आई जाई तो दे दिया, खाना वाना खाई लेई। हाँ, हैं? ठीक है, दे ठीक है, जाइत है, हैं? सुनो तो बताई। का भाई, अब का भाई? लाओ, 500 रुपया दे दियो तो। अब 500 रुपया का करबो? काम है, और का करबे? 500 रुपया? हाँ, काम है। ते देखे रहा थी रे। तब का? हैं? दे दियो, चिल्लाओ ना। बताओ ले हाल। जैसे मांगो, जैसे बोले लागत है। अरे सोच ना, एक लोग के पैसा लिहे हैं रे, ओका दे दीत। ला, हमें दे दियो, काम है तब दियो, अब की पाओ तब। 500-500 रुपया ना होई, अब जौन होई, काहे बता, कमवा का है, ई तो बतइबे। अरे दे दियो तो का पूछत हो? कौन ते थोड़ी ले जाबे, कोई दियबे, हमें काम है ना। 2, 3, 10, 20, 30, 40, 50, 300 है, 60, 70, 80, 90, 100, 400 रुपया है। 400 ले ले, 500 नाई है। ला, उतना दे दियो। 10 रुपया जाए तो कहूँ चाय वाय पी लेबे। हाँ, ठीक है, जाओ। हाँ, ठीक है, जाओ। हाँ, ठीक। ए मंगरू, ए! का भैया? कहाँ रहते हैं? कहाँ रहे ने भैया, कमवे पे की आई थे। अच्छा, अच्छा। तो भैया, पैसा वैसा हर हिसाब की है? होइगा पैसवा, हिसाब उसाब? पैसवा का कही भैया? हाँ? पैसवा कहिनी सेठ कि काल देबे। अच्छा, काल दे कहिनी? हाँ, काल कहिनी। अच्छा, ठीक, ठीक भैया। अरे, कितना रुपया तक होइगा होई? अब भैया, काल हिसबवा होई तब पता चली। अच्छा, ठीक, ठीक। तो कलिया हमहू चलबे हिसबवा करवावे, हाँ? ठीक है, ठीक। आओ, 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 भाग आओ, घरे आओ। आओ। यार, पैसवा तो कुल जुआ में यहाँ हार जाइत है। और भैया के यहाँ बताए दिएन कि काल सेठ हिसाब करिहैं। का हम काल जब हिसाब करिहैं तो जवाब का देब उन्हें? मार डारा जाबे तब तो काल। का बताई यार, बड़कना कहिहन हम। बताओ भाई, हमरे हिसाब नाई दिहिस। हैं? का भाई? बड़कनो? हाँ? कुल आए रहे चंदा मांगे, नवरात शुरू होइ गवा है। अपने घर तो कलिहे तो है, कलिहे से तो चालू है। हाँ, तब आज लावे के रहा, कुल पूजा वूजा के सामान लावे के रहा, मूर्ति भी लावे के रहा। अच्छा, अच्छा। तब सामान उमान घर खातिर? तब घर खातिर, हमरे नहीं पूजा पाठ करा जाई? हाँ, तो बिल्कुल करा जाई, मने बताओ ले हाल। करा जाई। पूजा काहे नहीं करा जाई? ले आवते छोटे, एक ठो मूर्ति ले आवते और कुल सामान पूजा वूजा के ले आवते, फल तो ठीक है, अब हमरे पास तो पैसा कौड़ी है नहीं, अभी नहीं मंगरू के 3 महीना के हिसाब है। अभी नहीं के जो है काल जाए तब इनके सेठ से मिली थे और हिसाब किताब करवाए के नहीं, टेंशन काहे लिए हो? हाँ, अरे तो अब तक ले आयो आज जब अकेले कमात रहे तब नाई टेंशन रहा, तो अब कौन टेंशन? अब तो भैया भले हमार पैसवा खर्चा होइगा, नाई आज है हमरे जेबी में, लेकिन भैया के पैसवा तो है ना। हम जाए तो हिसाब किताब कई के, हाँ, और फिर हम हिसाब किताब करे के बाद में सर सामान जितना है जितना सब लेके आइबे, टेंशन तू बिल्कुल ना लियो, हाँ? परेशान ना रहो। सुनो, घर के साफ सफाई लीप पोत दियो, हाँ? बकिया हम सर सामान, फल फूल, चुनरी माता जी के और मूर्ति सब लेके आई थे, हैं? ठीक है। ठीक है, टेंशन तू ना लिहो बिल्कुल। हाँ, जाओ। ठीक है ना? हाँ। तू चलबो सथम? काव चली, हम काव चली? हैं? हम का करे चली? जैसे मतलब अगर वो झूठ बोले लागे कि का मतलब इतना दिन काम नाहीं कियो है या नाहीं करे हो, हैं? अब हम काव जाई, पूछ लियो तू ही जाए के। अच्छा ठीक, हुआँ लिख दिया रहे ना कमुआ तोहार ड्यूटिया? हमें नाहीं पता है लिखत रहे कि नाहीं लिखत रहे। अब वो नहीं जाने, पूछ लियो जाए के। तू हौ एकदम लुल यार। संगरिया लेके जाओ, मांगा पकड़ो, जाओ, देखो का पावा। चलो ठीक है, ना जाई, बड़कना है वो। जाओ। बड़कना से हम बात कर लेबे। बड़कना ठीक है? से आओ, जाए पूछबो, रहाई दियो। तू ही जाओ, चला जाओ और का। अरे तो हम ना जाबे पूछे रे, गंधौर, चूतिया। जाते ना संगरिया। हम जाइत है, हिसबवा करवा के लेके आइत है, कौनो गड़बड़ बा तो बलाए बा आइत है। ठीक। ठीक है? जाओ। ठीक है, तो हम हिसाब करवा के आइत है। हाँ, जा। काका, मैं ले दीथे और खाए लियो। आजकल चोर बड़ा आतंक जोते हैं यार। और बड़कन, जय राम। जय राम। का हाल है जोकन? और दादा, जय राम। और ठीक है दादा? का भाई? वो बड़कन कहत रहेन ना। हाँ, कहो। कि यार बड़कन भैया, वो थोड़ा भैया हमरे हिसबवा अगर कइ देते हो यार भैया, कलिया से नवरात्र चालू है भैया, हमरो घरे पूजा पाई काम है, और फिर का नाम है, मूर्ति उर्ति लावक रहा। कैसा हिसाब? हाँ? कैसा हिसाब? कैसा हिसाब बताइए तो, ले काका। अरे जौन भैया हमरे कमवा करत है भैया, तोरे लगा। हमरे लगा? हाँ, और का? अरे हमरे लगा कैसा काम? अरे यार भैया हमार तोरे लगा कमवा नहीं करते यार बड़कन भैया, कौन है यार, मजाक ना करो भाई, देखो। अरे यार हमरे लगा कमवा के तो पूरा पैसा लेके तो गए तो यार। पूरा पैसा? हाँ। अरे तोहार दिमाग उमाग चल गए यार बड़कन भैया, तू यार रोज बेईमानी करे कोई, सुनो, बेईमानी करे कोई तो साफ साफ कह दियो कि यार सिखावक भेजे रहन तो ओके पैसो खाए लेबे हो लागत है हमें। रोज के रोज पैसा ले रहा तोहार भाई यार, सट्टा खेलत रहा। सट्टा? क्या सट्टा यार? दिमाग उमाग तोहार खराब है, नहीं समझ पाई थे। ये हमें बात ना करो यार बड़कन, भाई के ऊपर हमें इल्जाम लगायो ना। अब अगर ये सही होइगा ना तो सारे पटक के जुरते कचिया निकल जाए सट्ट दे, समझो? ज्यादा तनकाओ ना, ठीक है? बोलित नहीं तो के मतलब ही नहीं कि कुछ नहीं। जब पैसा रोज के रोज ले लेत रहा, रोज डेली सट्टा खेलत रहा, तब ना ओका समझा पावत रहो। अब आया हम बोले, उसे पूछते ना जाए के कि का करत रहा पैसा वो। अरे बाप रे बाप। अब बाप बाप हमरे मुंह पे का कर जाए तो पूछते ना। अगर गलत करे तो हम पकड़ो, हमारा पैसा पूरा। अरे पूछते ना, रोज डेली सट्टा खेलत रहा, पैसा जीते के शौक रहा, तब जिताओ पैसा जाए के। अरे यार, तोरे साथ हम यही लिए भेजे ना भैया। अरे हम तो रोज के रोज का पैसा दवाई देत रहे। अब बताओ, तू कहियो हमसे यार, बतायो। हमारे सामने परपंच ना गाओ। हैं? अब जाओ अपने भाई से मिलो, हमें जाए के काम है धंधा पहिया। अगर सही निकला तो उन्हें बताए तो का करी थे, और अगर झूठ निकला करो, जाओ यार, चाहे तो समझ लो बड़कन हाँ। कि तो तू नहीं, कि तो हम नहीं, जाओ यार, जाओ यार। हाँ, ठीक है, ठीक, ठीक, जाओ। ठीक है। हाँ, पागल साला। भाभी। का भा भैया? एक ठो बात कही। एक ठो बात कही। बोलबो का भवा? कुछ बोलबो कुछ होगा? एक ठो बात कही। अरे बोलियो। हियाँ रे। ए का भवा? हियाँ तो हुआ, ए का भा? काहे पकड़ने बोले लागे? ई पैसवा कुल का किहे ते बता? का भा? हैं? कुल पैसवा का किहे ते बता? जितना कमवा किहे रहे, यही ते नहीं हमरे सथवा गए रहे। का पैसा काहे बोले लागे? अरे बड़कना कहते ई जुआ खेल खेल के, ई जुआ खेलत है, रंडीबाजी करी। हैं? ए रंडी रहाई दियो ना, मारो, रहाई दियो। रंडीबाजी करी। मारो ना, रहाई दियो। छोड़, छोड़, तू छोड़। अरे रहाई दियो। छोड़, आज इन्हें मार डालब, आज इन्हें, छोड़, आज इन्हें मार डालब, आज इन्हें घर से, इन्हें घर कैसे रहाई दियो? से निकाल। इन्हें मारी डाल। रहाई दियो, छोड़ भाई, मार तो का मारा था, जाए दियो, हटाओ। आज इन्हें रहाई दियो। कैसे रहाई दियो? छोड़ दो, अब तुहू पाए जाबो बे। चलो, अब तुहू पाए जाबो। घर में जाओ, बैठो, घर में जाओ। अब तुहू पाए जाबो, हट जाओ कही थे हमरे। कैसे रहाई दियो, का भवा? हट जाओ हमरे रास्ते से कही थे। अरे तो जाए हमरे खून सवार है आज। लौट आई। हाँ? लौट आई पैसा मारे से। अरे बाप। खेल के हार गए तो लौट आई। अरे बाप, अब हम का करी? हाँ? तब यही करे सहारा रहेन। का भाई? यही के सहारा रहेन कि कुल पूजा पहिक सर सामान आई। अब बताओ कहाँ से आवे? रह जाओ, टेंशन ना लो, बताओ तो करी का? का करबो? हाँ? बैठो तो बताई, बैठो। तब का करी बताओ? बैठो, अब का करो, कुछ सोचो, अब का करबो? कहूँ जाओ, केहू से कर्जा पानी ले लियो, और का करबो? कर्जा पानी? हाय रे बप्पई, तोहरे चलते बिगड़ जइहैं। हमरे चलते बर्बाद हो जइहैं। ये मेरे नहीं बचेबो तो, नहीं तो आज एक मारे कान पकड़ ले हैं। अले का सारे बांध दिया आज। कहाँ बांध दिया, बौराई दिया? आज यही पेड़ बांध कहीं अब का, सब का कहिए देखा, लेकिन कहो ना ये कि नहीं तो हम मार डालब चाहे जौन होइ जाए। आज तो हम, आज ने बलि चढ़ाए देब। आज ये घर में रहना चाहिए। अरे बाप, ई देखो तमाशा दादा। अब ये चिल्लाबो, संझा होई गयो, अब का करबो? जाओ, कुछ करो और का करबो? जाइत है, अब करब तो है ही है कुछ। कुछ तो दिमाग लगइबे करी, ना हो तो जाई प्रधान जी से कही। जाओ प्रधान से। बड़ी बेइज्जती होइ जाई। तब का, सुबेरे दशहरो चालू है, नवरता सुबेरे से चालू है। कल से नवरता चालू है, बड़ी बेइज्जती होइ जाई। कै रुपया चंदवा कहिन रे कुल? हाँ? कै रुपया? 1100 रुपया मांगी ही। 1100 रुपया? तब का? 11 रुपया घरे नाई है, जेब में नाई। बताओ रोज, अरे कुल पैसवा हमार खर्चा होइगा। तुम्हें कहा रहेन लाओ दइ दी, उन्हें दइ दी। अब तू लइ लिहो, अब इकट्ठा होइगा तो वह जौन 4-6 दिन किहन कमवा, कुल पैसवा उठाए के नहीं कर्जवा दइ दिहन। लेकिन अब फिर चलो कर्जे मांगित है। जाओ। चलो ठीक है, जाइत है, जाइत है, अब का करी। शिवम, बहुत रुपया खर्चा हो गया भैया। अरे अब का करबो प्रधान जी? अरे हर रोज रोज थोड़ी आवत ही। 11-11 हजार रुपया हर गाँव चंदा देत रहा। अरे प्रधान हो भैया, तो सही। तो प्रधानी के तो फर्ज निभावे के परी कि ना है? अरे अब जाबो कहूँ तो चार आदमी मा इज्जत रहते, बैठो तुरंते प्रधान कुर्सी लाओ या लाओ। अरे 1000-500 देखबो तो कहाँ चल पाई? नहीं, सही कहा तो, सही कहा तो। और यूं बहुत खर्चा होइगा अपना। अरे अबे तो अपन खुद के है तो करे ही परी। प्रधान भैया। भैया, भैया, और सब, क्या बात है? बहुत बढ़िया। और भैया? ठीक है भैया, ठीक। और ठीक है? हाँ, ठीक है भैया। प्रधान जी, थोड़े काम से आए ना। अरे खड़ा रहा, अरे यार भैया, बैठा ना जाता है। अरे यार जोकन, का बात है, बताओ। बहुत परेशान हन भैया। अरे कौन सी परेशान हो? प्रधान बाबू, तो भैया बहुत परेशान हन हम, इतना ज्यादा परेशान हन कि अब का बताई। शिवम, इन्हें बताओ यार, इतना रुपया खर्चा कर दिया गया चंदा। तो का परेशानियाँ है बताइबो? अरे परेशानियाँ ई है कि अब भैया अगर ही कुछ मदद कर देतो प्रधान भैया तो हमरो काम चल जात, हमरो नवरात्रि हमरो निपट जात। आठ ही गाँव में है, 11-11 हजार रुपया चंदा दिया गया, ये अपन खुद के करो जाते, फिर तोहरो कितना भरपाई करा जाए यार। अरे ज्यादा नहीं भैया, बस ज्यादा ज्यादा हमें केवल 2000 रुपया दे दो भैया, 2000। अरे यार, ऐसे चला आओ तुम मांगे चंदा। अभी प्रधान जी केका केका चंदा दीनी। चंदा नाहीं मांगी थे भैया, हाँ। कर्जा मांगी थे भैया, लौटार देबे प्रधान जी हम। बस। अरे अब प्रधान के पास इतना बजट उजट ना है भैया, चंदा कर्जा उर्जा ना दे पे हैं। ऐसे गाँव गाँव में चंदा दीनी 11-11 हजार, हर जगह जहाँ जे जाओ, जहाँ 11-11 हजार सबका दीनी। सुनो एक तो बात। चंदा ऐसा ही तनी, अब बाद में आयो मिलो तो बाद में कुछ मदद होई तो कह दे। दशहरा बाद से मिले और ले ले दिवाली बजे में तो ठीक है। अरे भैया, तब कमवा हमें आजे रहा अब। अरे यार, तो हम पेड़ लगा है पैसा का। अरे तो का प्रधान कहूँ चोराई लावे? कहूँ चोरी के लाई तुका पैसा दे दिए? यार, दूसरे से कहूँ देख लो भैया, हमरे पास। आय? जब कहा थे ना है, तब का यार मूड चढ़ा जाता है? ए, ऐसा ना करो, हे प्रधान भैया, हे भैया। ना है भैया, ना है, मान ए भैया, मान प्रधान जी का भगाओ यार। ये तब की वैसे पैसा मांग के लेके रहा, पता नहीं का केस रहा। चलो भागो। अब की फिर आवा कर्जा मांगे। ना है तो यहाँ झूठे गोड़ पकड़ा तो तू। चलो भागो। जाओ यार, जाओ। जाओ मन, फोकट के आए हम। कर्जा दे दो, कर्जा दे दो। हाँ, कहाँ से कर्जा दे देबो? अभी तो बजटियो ना आवा है। तू ना आवा है, तब वो मारे रहा। हाँ, वैसे इतना रुपया खर्चा होइगा। अब देखो अपने सबके में कितना रुपया खर्चा हो जाई। बहुत ज्यादा हो जाई। ए बबलू भैया, ए बबलू भैया। का हुआ, का हुआ, का हाल? और भैया ठीक है? अरे कैसे आज हाल चाल पूछे लागे, का बात है? अरे भैया बहुत जरूरी काम लाग गया है भैया। अरे कौन ऐसन काम लाग गए कि तू रस्तों में पूछे लागे, का बात है बताओ? कही कि ना कही कुछ? अरे अब कहिबो नहीं तो हम जानब कैसे बाबू, बताओ तो का बात है? भैया बात ही है ना हाँ। कि कल से नवरात्र चालू है। और यार भैया हम बहुत परेशान हैं यार, हमरे पास पैसा नहीं है और मेहरारू भाई सब हमें परेशान कइ दिन भैया कि कहूँ से कौनो मेर लेके आओ भैया, तो कुछ अगर अरे यार, ई बताओ, कहूँ पैसा हम लोग बाँटत चली थन? हर जगह यार तू लोग मुँह उठाए के चल देत हो पैसा कत्ती। पैसा अरे बंटत वटत है यार? कुछ थोड़ बहुत कुछ ना दे पाइबा यार, जाओ भागो। हाँ, रास्ता में रोक के आए हो पैसा मांगे। अरे तोरे लोग का दिमाग इमाग है कि ना है? जाओ भागो यहाँ से। पैसा दे दो यहाँ, जैसे हम पैसा लेके टहली थन। चलो जाओ, निकलो यहाँ से, भागो। हे बबलू भैया, हे मान जाओ भैया, हे। अरे जाओ यार, हमरे पैसा ऐसा ना है वैसे। भैया। ना है, हमरे पैसा ऐसा ना है, जाओ। तो, ये पैसा बंटा था। और जोगिंदर, का हाल है? बहुत बढ़िया भैया, सब दुर्गा पूजा की तैयारी चलत है। अरे तैयारी तो सब जगह है। का हाल है जोकन? जय राम जी की भैया। जय राम जी। और ठीक है भैया? भैया, तो हमें कुछ पैसा दे देतो भैया। तो बहुत आपके मेहरबानी होइ जाए जोगिंदर भैया। देखो, लड्डू। देखो जोखन भैया, वो तो दे दो। पैसा कौड़ी के मामले में तो बोलेउ ना, हैं, पैसा कौड़ी हम ना दे पइबे। दूसर कौनो मदद लागे तो बताओ, हम कइ देबे। देखो, पैसा कर्जा ले लेवो ना तो व्यवहार खराब हो जाए। व्यवहार के बात ना है यार। अरे भैया, देखो यार, अपनेन के लगे दुनिया जात है भैया। सब सही है, लेकिन हमरो लगा तो होए के चाही, तब तो देबे। अब ई दुर्गा पूजा तो ही दे दो भैया। हमरे ना है यार, ये खुद हम 2000 कर्जा लइके चंदा देन है। हे भैया, ये मेर ना करो भैया, कहो तो हाथ जोड़ दी भैया। गोड़ जोड़े गोड़े बात ना है यार। हाँ? बात ई है कि कई जगह चंदा उंदा देक पड़ते, ऐसा है, सभे भिखार है, ना कौनो काम है, ना काज है। अब तो हम कहाँ से पैसा दे दी? हे, एमे ना करो भैया। हाँ, दशहरा बाद चाहे तो ले लो 2-4 हजार। बोनी चला है। अरे भैया, कलिए से कमवा है भैया, परेशान हो जा बाबू, है भैया। ना है यार। यार जोखन भैया, अब ई ना करो कि भगावे पड़े, जब बेइज्जत ना करो हमें, चले जाओ बाबू, हाथ जोड़े थे हमहूँ, है नहीं। ना है भैया। ना है। बाकी और कोनो मदद हो तो बताओ। अब जौन मदद रहा भैया, जौन कहबे नहीं। पैसा छोड़ के दूसर मदद कहबो तुरंत हो जाए, पैसा ना मांगो। 2-4 दिन पहले बतउते तो मिल जात, लेकिन अब ना। अरे यार, कल्हियाँ तू आए होते तो मिल जात यार, 2-4 दिन तो बहुत बड़ी बात है। अरे हाँ भैया, अब कहे के लिए तो कहबे करबो, जब आज कमो आए भैया, आज नहीं देते तो करिए। हकीकत बा यार, तो एक दिन पहले तो मिल जाए। चलो ठीक भैया, ठीक, कौनो बात नहीं भैया। अच्छा, जय राम। का भवा? हाँ? अरे का बताई, का भवा? कुछ कहत नाहीं बनत है। का भय? अब तो भयन बेइज्जत। कुछ बताइयो। अब बेइज्जत भयन तो भयन। बताइबो कुछ? मंगरा के चक्कर में बेइज्जत होइ गएन, ओकरे सहारा रहेन कि हाँ। भाई हो, उतना कमाए हुई, 2-3 महीने से कमात है, पैसवा इकट्ठा हुई, यही पाए हम ज्यादा गैर नाई। अरे कुछ बताइबो कि का अरे प्रधान जी के यहाँ गेन, वही मार के अकड़ वकड़ गए और ढकेल उकेल के भगाए दीन। जोगिंदर के लगे गेन, वही भगाए दीन। बबलू के लगे गेन, वही भगाए दीन। और गएन कचा, इतना शर्मिंदगी हमें महसूस भवा कि अब का बताई, हम खाली रोइत ना ये कुल रो ना, टेंशन ना लियो, रहाई दियो। बताओ। रहाई दियो, हम लेके आई था ना, जाओ ले आओ सौदा उदा। हैं? का है चौंकत हो, का भाई? लेके आई थे? हाँ। मने हमें केउ कर्जा देबे नहीं किया, तुम्हें क्या कर्जा दे दी? हम कर्जा आने थोड़ी जाई थन। तब का? हम धरे हन, ले आई थन। धरे ही हो? हाँ। ये कहाँ धइ लेबो तू? अब धरे हन और कहाँ धइ लेबे? रखे रहे हन बटुअर बटुअर कहिया। हाँ। बचाई के। ये कहाँ से पैसा लियो यार? भैया। तू हमरे आँखी के सामने ना परो। बतिया सुनो भैया, बतिया सुनो भैया, बतिया सुनो। तो बतिया सुनो, सुन लियो भैया, सुन लियो, बतिया सुन लियो भैया। अब का सुनाई बे रे, का रह गया, का सुनावे लायक रह जाता है? तार दाढ़ी छूत है, बतिया सुन लियो भैया। अब जोन भवा, जोन भवा, गलती तो हम बहुत अफसोस केहेन अपने आप का कि हम जुआ और जुगाड़ी मइहाँ और लंठई मा और छिनारबाजी मइहाँ हम कुल पैसा उड़ाई देन भैया, आए, लेकिन अब माफ किहो, अब तहार हमें दर्द देख के हमें बहुत अफसोस भवा भैया। अब तू जैसा कहबो, जैन मेर कहबो, तोहरे ही हिसाब से हम चलब भैया। चलो ठीक है। हमें एक चक्कर माफ करो। सुबेरे क भूला अगर संझक लौट आवत है तो का भूला नहीं कहा जात है। बहरहाल चलो, अब ना माफ करबे तो करब का? हाँ, का ठीक है, कौन बोलो, बोलो ना, लियो, ले लियो, जाओ ले आओ, दोनों भाई चला जाओ, सौदा उदा अपन जौन लावे के कुल पूजा पाठ के सामान। इतना पैसा कहाँ, ये इतना पैसा कहाँ रहा रे? कहाँ रही? तू ही तोहरे दियल का हुआ और कहाँ रही? बटुरा बटुरा रखत रहे रोज मांग मांग के, और कहाँ रही? बचा बचाई के। अच्छा। तब जानत रहन कहियो ना कहियो कहूँ परेशानी आ जाए। आज तो हमारी इज्जत बचाई ली रे तैं। तो इतना पैसा तैं कौने मेर बटोर लिए, खर्चा नहीं करत रहे? ना, हमें कौन खर्चा काम लागत है, जौन कुल लागत रहा, सब्जी साग कुल तू ही लावत रहे, सब चीज। अच्छा। तब बटोर बटोर रखा करत रहे हम। हाँ, हाँ, सही है कि कोनो कामे ना आई जाई। तब जानत रहन कहियो ना कहियो कोनो कामे में लाग जाए और का। अरे बहुत बढ़िया काम किया, कसम से बताई थे। यही कहा जाता है कि घर के लक्ष्मी, यही कहा जाता है। जाओ लेके हे भगवान, हमरन जैसा मेहरारू सबका दिहो। हैं? हे प्रभु, हे माता रानी, आज इज्जत बचाए लिहो। यही से कहा जाता है कि घर के मेहरारू लक्ष्मी होत, तू हमरे लिए साक्षात लक्ष्मी ही हो। हम मान गए ना आज, माता रानी हमार सुन लिहिन, माई जगदम्बे मैया हमार सुन लिहिन, और तू हमारी इज्जत राख दिहो। हाँ, ठीक है, अब जाबो, लइके आइबो, देर होई गए। हाँ, लाई, चल, लाई। जाओ। चल, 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 सारा सामान।